तो भैया रे नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम मोटू कॉमेडी पट्टी प्रतापगढ़ से। भैया रे, मेरे न्यू ब्लॉग में स्वागत है आप सबके। तो भैया रे, आज के ब्लॉग कुछ होए वाला खास, काहे से सर जी पीछे हैं, काका पीछे हैं, स्टैंड, कैमरा, गाड़ी सब रखा है। सर जी के हेयर बैंड और का कहते हैं, रबड़ ले चला ही हम। अच्छा, चला, चला जल्दी से, अबे वहाँ लूटे मारे के है। हाँ भैया, चल तही नचना तोहार सजवल होए, लूटे कुल लूटबे नहीं करबू। वहाँ लड़के कुछ चीन्हो उन देख परे, ठीक है कि नहीं? अरे का देख परे, चलते हुए घिलटे मिलटे बना देबो, भीड़ के चीन्हे त है, बतावत है। चला, अब तोहार नैहर आए भैया, तो का ये करे कड़ू। और का? कड़ू पे ले। कड़ू। एक गाड़ी और मामे हुआ और ये तो कैसे घूमा है, पिटिए चलो है। ज्यादा। हर हर महादेव। ये ज्यादा। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। गाइस, नए लुक में। अब दो रुका, अब बंद करत की ने? आराम से बोला करा। ना चल बला, आराम से बोला। ये कब चार पाँच दाई चला होता है यहाँ पे। बराबर ही पर आना ना तू। या देखा, गाड़ी खड़ी बिलिया, कंजेंडे से जाके धम, झम, कहाँ गया हो? झम, झम। ये बोलावा। पहले हम जब कहीं कोनो चीज ना, हमारे जूम करा, जब आएगी तब तो बाबू। अरे बाप, जय बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। जी, जी, जी सर। यार, गाड़िए खड़ी के कहीं कहाँ चला गए हैं? कहाँ गया हो? और मुर्गी बोला तबले मुर्गी सामने कहाँ का रे? कहाँ चला गया? तैयार भाई बदला हुआ चला हुआ, नजर सतना खत्म हो गया। कटहर देख बा। कहाँ गया हो? आए बता। या, या, इधर है, इधर है। ये तो बुला दे रे। अरे तुहिन बोला दी गड़िया तैयार के कहाँ घूमत है? रेडी मामी। या गाड़ी खड़ी के पता नहीं कहाँ चला गया, कहाँ गया हो? दिखाता ही ना गाड़ी। बोलावत है। तोहइन के। का भा बताओ? जल्दी चलबा, तैयार करके कब से गाड़ी खड़ी करके यहाँ देखा था हमका। अरे भैया, घरे मफलर लई आवा, इतनी तेज ठंडी पड़त बाटे, भाई सजवा कनवा सन्न हो जात है। चलत है भैया। जल्दी चलो, वहाँ लूटी मारी, हमरे पापा नचना के हैं। पापा ना आए, भैया है। भैया चला भाई। एक चीज भुला जाते, काई जाए के। ए, रुका, मोटू चला, रुका रहा। भैया, भाई नचना की है। बोला जी ने। और हाथ खोल जा भाई। तो का ते आओ। बस, ए, जब मामा कहेन का बताओ, तो मामा ऐसे मफरल ऐसे करे यार। हाँ, चला, हे, मोटू, मुँह कोने लगावा। का बताओ, हाँ, अब वो नचने वाली बात उठाबू। ए, जल्दी चलबे, हूँ हमारे भैया नचना करे हैं, का नचनवा चुक जाए, तब चलबे देख, है। चुक जाए। नचनवा चुक जाए, तब चलबे देख। लूटी मारे वाला सब तो कहते हैं। हमें कुछ ना कहे, अब ये शुरू हो गया। जल्दी चलबा, हमरे बाबू हम नचना के ही बाबू नहीं है। धोखे से। हल्ला करा भाई, हल्ला करा। जल्दी चलबा, हमरे भैया वहाँ नचना उचना के। जना राम नहीं बोला। जल्दी चलबा, हमरे भैया नचना के। ये तो भाई बोल रहे हो, बोला। रेडी। जल्दी चलबा, हमरे भैया नचना उचना के हैं। अरे चल तो भैया, नचना उचना के हैं, ठीक है, सजवन नचना होए, जल्दी ना खत्म हो जाए नचना। चला जल्दी। रुक गया। पूरा बोलते नहीं। बोलते नहीं। देखा, इसके रंग नहीं मामू। अरे बाप, जय बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। वाह, हाँ। चला मामा, वही अपन बोल दे। क्लोज। अरे भैया, चल तही नचना है, करे हैं तो इतना जल्दी ना नचना खत्म हो जाए। नचना चले सजवा ला भाई। तो हाँ, नचना चुकी नहीं जाके रे भाई के। चल तही भैया, इतना जल्दी नचना ना खत्म हो जाए तोहार। सजवल नचना होए। रुक गया एकदम। बीच में रुक गया। अंडारी ले आ। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। अरे इतना जल्दी ना खत्म हो जाए नचना, सजवल चले। नहीं। चलत ही तोहार नचना देखे ना, जल्दी तोहार नचना ना खत्म हो जाए। अरे भैया, चलत ही इतना जल्दी तोरे भैया ना, मतलब, अरे भैया, चलत ही इतना जल्दी ना नचना खत्म हो जाए, जो तोरे भैया ना। चलो। जब से तू मिला ना, अपना तो आतंक ही खत्म हो गया है यार। अरे भैया, चलत ही, इतना जल्दी ना खत्म हो जाए नचना, अधोवल चले नचना। हाँ, जल्दी चला बे, हमका मुँह लुटाऊ मारे के, तोका नचना ही पड़ी है। अब उन्हें उल्टा बोला है। करे नचना हमका पड़ी है, तोका पड़ी है। ये बोलूँ मामी, हाँ, ऐसे नहीं। अरे भैया, चला जल्दी। रेडी? हाँ, चलबा के बे, हमका लूटे मारे के है की? अरे भैया, लूटे मारे ना। मामी, हाँ, चल बे जल्दी से, हुआँ हमका लूटे मारे के है, तो तोका नचना ही पड़ी है। तब वो बिगड़ गया, नचना हमका पड़ी है, नचना तोका पड़ी है रे। हाँ, अच्छा, चला तुम मार के। हुआँ लूटे मारे के आए थे। बती समझू नहीं? ओकर बाद उ बती का है, मामा लूटे मारे के नहीं देव। चला। रेडी? हाँ, जल्दी चलबा, तो हमका लूटे मारे के है कि तोका नचना ही पड़ा बा। अरे नचना हमका पड़ा, तोका पड़ा बाटे। हुआँ लूटे मारे ना, हुआँ कुछ लड़के चिन्हो देख पड़े, ठीक है? का देबे, चलते हुए गिट्टी सिट्टी बनवा लेबे, भाई जाई देबे, हम फिर के चिन्हे। अब चला, तोहार नैहर है, चाहे जैसे करा, ओका तोहार झेले के बाटे, चला। हाँ, जल्दी चला। इतना देर कइ दी है। वाह, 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 शूटिंग। हाँ, चला, अब वहीं गिरे मारी तब ना। बस, बस, शूटिंग खत्म, शूटिंग खत्म। तो गाइज, हम हैं मोटू, ये है काका, इनको जरा दिखाइए, कैमरामैन। बोल रहा हो कुछ? गाइस, हम यही कहना चाहते हैं, मोटू का यूट्यूब चैनल है।